तोहार ओठवा जैसे रसगुल्ला लागत बा। ए, ज्यादा फालतू ना है, तू अपने काम पे ध्यान दे, ठीक बाटे? हमार काव कैसन लागत, कैसन ना। ध्यान दे बस। ए, एक रखा। ए, शीशा देखा रहा बराबर, शीशे। तोहार गलवा जैसे अंगूर लागे, जैसे रस चुअत बा। आन्ही पानी एकदम आवत बा, बदरी घेरे बाटइ। ना हमरे बुढ़वा के चेत बा, ना एक बिटिया बोन के चेत बा, ना पतोहू के। बस खाली बनाई खाए ले, टंगरा पसार के सूतई। अरे कुल काम त घरे होइया। हाँ, देखा रामलाल के पतोहू, दुपहरिया भर कटिया करत है, ओकरे नाई घाम लागत है, इनकरे माई के घाम लागत हो। 8 बजे खाना बनाई लिहिन, माथ धोई लिहिन, सैंत लिहिन, भीतर आई गइन। के खाए बा, के नाई, बूढ़ा काउ करत हइन, कहाँ गई यहिन है, केथऊ के फिकिर नाइन हो, केथऊ के। आ गेहूं काटे के बाटे। बिट्टी, ई मइयवा त और एकदम रद्दी बा। दिन भर खाली पढ़ाई के बहाने ना वही मोबाइल चलाए, आ जब कुछ कहब त बापे के लगे चली जइहाँ हो, त हमहिन बेकार बन जाइत है। दुलहिनिया, आज इनका हम सोवाई देइत है। हाँ सखी, हाँ, काउ करत हो तू? अच्छा, झाड़ू पोछा करत हो तू? अरे, हम तो नाहीं, हम तो खाना बनाई खाई लेहे ही, बढ़िया गद्दा लगाए के आराम से हम कहे लावा तोहसी बतलाई ले, देखी काउ करत हो तू। गोहूँ काटे के, देखा गोहूँ वोहूँ काटे के, गेहूँ हम नाहीं, ओसी हमसी नाहीं मतलब बाटइ है। हाँ, चल, और सब बढ़िया बा? हाँ। का रे, केस झूलत है, भूत पकड़े बा का? कवने के फोन है, कवने रानी के फोन है? का करबू, कौने केकर फोन है? हमरे सहेली के फोन रहा। सहेली के फोन है, दिन भर यही सहेली से, बहिनी से, माई से, अरे बतिया से अगर फुर्सत पाई जे ना, त रच के घरे दुआरे के बारे में सोच लेवा करा दुलहिन। अच्छा ठीक बाटे, काम बतावा तू, तो दुनिया भर के बात हमका बतावा। काम बताई? हाँ, बतावा। अरे मोरी बहिनी रे, इनकरे ना समझ में आवत है कि गेहूं एकदम तैयार होइ गए, काटे जाए। अब बुढ़ाई दाई हम, अब बुढ़ऊ जाई काटे, आ तू घरे में बैठी हऊ, तोहका बतावे के परे, परगे, परगे। हे देखा बूढ़ा, गेहूं काटे हम एक्के शर्ते जाबै, पहिले बुढ़ऊ के बोलावा, तब जाब हम गेहूं काटब, ठीक बा? अब बुढ़ऊ के बोलाई? हाँ, बुढ़ऊ के बोलावा। अरे भैया, बुढ़ऊ से कौन बात करबू तू? अरे बुढ़ऊ जौन बात करब तो करब, ठीक बाटे? तोहका काउ बताई, तू काउ समझबू? हे भगवान, हमरे त डर लागत कहूँ बुढ़वा के हमरे पटाए त नाई ने। अरे नहीं, हम गलत सोचत हई। कुछ हाँ, ठीक बा, हम बोलाए के लइके आवत ही है। हाँ, हाँ, जा, हाँ, ठीक बा। ठीक बाटे। ए दहिजरू का नाती ना पसरा होई ही ये। हेलो, हाँ सहेली, आए हमार बुढ़िया रही है, कर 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 मचाए रही है। रच के हमका अगर बैठे देख लीन खलियात, त इनकर छाती फाटे लागत। चला ठीक बाटे, ठीक बा, तू कइले। केहू सरवा के कौनो काम ना दिखात बाटे, न बेटवा के, न पतोहू के, न मेहरारू के, न बिटिया के। हमहिन अकेले खट खट के मरी, ऐसे लागत बाटे हमहिन अकेले खाइत है। सरवा के का कही, अपने बस में कुछ ना आइया, नहीं हम मार के भगाई दे, मार के। कहो, एक बात पूछी तुमसे? नाही, कुछ जिन पूछा, हमार मूड वैसे ही खराब बाटे। का तू करत बाटे? ना दिखात बाटे? बुढ़ाई गया, तोरे सहूर होती, लबेदा का पीट जात ही, कहीं नहीं। अरे सरसों झरत बाटे, चाहो जैसे झरे, तोरे मूड़े में हम चाहो अद्धा कहीं मारी, चाहो ईंटे कहीं मारी, खून निकरे से मतलब है। खून निकरे से मतलब है। हम जौन कहते एक बात पूछी, बतउबा कि नाहीं? हाँ, हाँ, पूछा। अरे, ओका पहले बंद करा। हाँ। हाँ, गंभीर मैटर है। हाँ, गंभीर? हाँ। अब बोला, का गंभीर मैटर है? अब पाकिस्तान से लड़ाई है का? नहीं, हमसे तोहसे होई वाला बाटे। हाँ? कहत बाटी। हाँ। पतोहिया से तोहर कौनो चक्कर चलता का? अरे राम, राम, राम। अरे तोहरे मुँहे से ई बात निकरे से पहले तोर मुँह काहे फेविकोल से बंद नाहीं होई रे? उ का हवैने? ओका हम कहे कि चल गेहूं काटई, सबके जौन है गेहूं ओहूं कटत है, रामलाल के पतोह देखत दिन दुपहरिया नाहीं देखत, दिन भर खेत में लगी रहत है। आ तू जौन है खाना बनाए के माथ धोए खरी ओलट जाबू, त का कहत बा, कहत पहले बाबू बोलावा। बाबू हुआँ जाए का करही ओकरे लगा? हाँ, हाँ, हम नाहीं जनित, हमार खुदे मूड अपसेट होइ गवा, कहत पहले बाबू बोलावा। अरे उनका दुई डंडा पीटे हो तू ना, कैसे ना जातिन खेते में? बतावा, बड़की हीरोइन भई इन घरे में रही, गेहूं न कटही। हम कुछ बोले ना, हमके ठीक है, हम बोला के लेके आवत बाटी। रुका, जाई कि जाने का तो चुम्मा दे दे। का कहा? अरे रुको, ओकर जाके हम समझावत बाटी। हाँ, ठीक बाटे। ठीक है। चला, हमहू चलत ही, अकेला ही ना चले के तोहका। तू चलबू? और का? चला, चला। देखी तो काउ कहत है। सोचे अकेले में जाइत पता हो कुछ डील कैले, लेकिन तू कुछ, हाँ, ठीक, चलत बाटी, चलत बाटी। हाँ, चला। चला, चला, आज उनकर हम पूरा भूत उतार देइत है। का पतोहिया, का करे बोलाई, बताओ। आइ गया बाबू? हाँ, हाँ, आइ गए। तैं बोलबी भला हमने आऊ। का करे, इनका लेके चला आया तू? ए, हे बूढ़े, उठा, उठा, जा सरसों पीटे, जा, जा, जा। हाँ, हम ना जाबई। हमका कुछ दाल में काला लागत है दुनो जने के। अरे, हियाँ पूरी दलिया ही काली बाटे, तोहई कौनो काम रहत है? दिन भे यही गली से वही गली खाली पंचौरा करा। सरसों परी पीटे के, ओके नाहीं पीट पावत बाटू। देखा, तू बचपन कहा छिनरा, हमका भरोसा नाहीं बाटे। हम तोहका छोड़ के ना जाब पतोहू के लगे। पतोहू तुहू सुन ला, अगर कुछ हम उल्टा सीधा सुने ना, तहार खोपड़ी में एक बार हम बिन लेबई। उल्टा सीधे कुछ नाहीं है, ठीक बाटे। हे, हम कुछ नाहीं जानी, तेनका हम कहत रहे गेहूं काटे बदे। पतोहू, तू साफ साफ बतावा, का करे गेहूं नाहीं काटत बाटू, का करे? का करे गेहूं नाहीं काटत ही, बताई? हाँ। हमरा कुछ शर्त बा। ए, कवन शर्त बा तहार? चला ठीक बा, जौन जौन शर्त बाटे हम बतावत हई। हाँ। सुन ला। सुनउबू तब जानब। हमका एक सीताहार चाही। सीताहार नाहीं कहत, हम रावण हार दे देइत। अरे पहिले सुनबा। हाँ। एक सीताहार चाही गटई में के, एक आयरन चाही। ए, का पतोहिया, लड़के होई अब का, जौन आयरन के गोली खाबी? अरे बाबू, ऊ वाली गोली वाली आयरन ना, ठीक बा, काने में पहिर जात है। जवन जवन चीज निकरा बा सरवा, हम तो सुनत सुनत पगला जात बाटी। और सुन। हाँ। एक कमरबंद चाही। कमरबंद का करबू, हाँ? हम अपने चड्ढिया डोरिया दे देबो का, बांध लिहू? अरे चुप रहत है तू, उ साड़ी के ऊपर पहिर जात है, नवा फैशन के चला बाटे, ठीक बाटे ये। हाँ। और कुछ बा? और जानत है, हमका एक मनई चाही। अरे, अरे, हम तो, अरे, हमार बेटवा ना, कौनो दिक्कत नहीं, हम तो बाटी मनई। अरे, पहिले सुनबा। हाँ। एक मनई चाही, जौन छाता पकड़ के खड़ी रहे। छाता पकड़ के? हाँ, छाता पकड़ के खड़ा रहे, ठीक बा? हाँ। हाँ। और? और जानत है? हाँ। हाँ, एक लड़की चाही। अरे, लड़की का करबी तैं? अरे, लड़की उ हमका शीशा देखाए, शीशा में देख के मुँह तबई हम गेहूं काटब। अरे राम हो राम, सोनाक्षी सिन्हा, कटरीना कैफ भइन, अगर ये ड्यूटी करिन, कर बूटू खराब हो जाए। और का, और हाँ, मेकअप बॉक्स जौने हमरे साथे रहे, इतनी शर्त हमार अगर मंजूर होय, तबई हम गेहूं काटब, नाही ते हम गेहूं न काटब। तहार शर्त हमें एको ना मंजूर बाटे। ना, नाहीं मंजूर बा? नहीं। तो चला ठीक बा बाबू, तब हम गेहूं न काटब, आपन मनई कहीं कटवाए। हे, हे, पतोहू, पतोहू, पतोहू। अरे, तहार कुल शर्त मंजूर बा, मंजूर बा। मंजूर बा? हाँ। अरे बाबू, तब तो हम गेहूं काटे के तैयार है यही। अब पतोहू हो। हाँ, बोला। यही बात पे खटिए से उठा, आ चला खेते में हंसिया लेके। चला ठीक बाटे ये। ओही सरसों के लगे हंसिया बाटे, लइले चला जौन है, एकरे बाद हम आवत है, के बात चला, चला। वही बा ना? हाँ, हाँ, हाँ। हंसिया बा ना? हाँ। चला ठीक बा, तब तो हम जाते ही हैं। जा, जा। चला खेते में पहुँचो, हम भेजत ही है। अरे जवन तहार दैया नाहर पतोह बाटे, इनका 52 ठे आइटम चाहे, तब गेहूं कटिहैं। अरे दहिजरू के नती, का करे तू इतना मान लिहे, जितना ओका बनवौता उतने में त थोड़े से लागत मनई के कटवाई देता। अरे हाँ, अबे तू हमें ना समझ पाऊ। एक दाएं गेहुआ काटे देखा, उनका हम देवाई त हार, सीतेहार, रावण हार, कुछ न देवाऊ। हाँ, गेहुआ काट के धइले बा अंदर। और का, अगर ज्यादा बोले ना, मारब कहियो बसेटा, उनकर पूरा भूत उतार देब हम। अरे बुढ़ऊ, तू तो बहुत बढ़िया दिमाग लगाया है। अरे, तो हमें का समझत हुआ, ऐसे पूरा अपन धन लुटा देब उनकर ऊपर हम। अच्छा, वो एक मनई के है, एक लड़की। हाँ। हम जाता ही ने, हाँ, ओकर फगुनवा के बिटिया एक बाटे, ओका कह देबै, आ तू जा कौनो लड़कियन के हेला छतवा लगावे बदे। हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक। चल जल्दी आवा। जा, जा। हे बिट्टी हे, तोरे माई खेरत रहे, नाय देखानीन। हाँ काकी। अरे नाय सुनत हूँ, कहते तोरे माई खेरत रहे, नाय देखानीन। अरे तो अपने माई के लगे बैठी है, देख ला। हे बिट्टी गोस्सा जिन, वो कहत रहे ना तोहरे लगे काम से आई रहे है। बोला कौन काम है? आज उसे काम करे नाय गयो का कहता हूँ? नाई, आज छुट्टी बाटी, आज मजूरी करे नाई गई है। आज नाई गयो? नाई। हमरे हियाँ काम बाटे, मेरे पतोहू के शीशा देखावे के, त का कइ लेबू कमवा? अरे हम नौकरानी न होई, ठीक है? अरे मने तोहे दिहाड़ी दे देम ना, हमार पतोहू गेहूं काटे, शीशा मुँह देख देख, तोहका कुछ ना करे, हमार पतोहू गेहूं काटे, खाली तू इसे शीशा देखावत रहू। नाई, हम उ वाला काम नाई करी, तो ओकर पैसा ज्यादा लेबै। अच्छा, कितना लेबू? ओकर 550 लेबै। ठीक बाटे, दे देबै। पक्का ना? हाँ, पक्का। लेकिन 3 घंटा चलबो करब। हाँ, हाँ, चला तू। चला, ठीक बाटे। हाँ, चला आवा। हाँ, चला। ए, बेटवा हो। हाँ। ए, खाली बाटा? खाली नाहीं, भरा है। भरा है तो का पलट खाली हो जा। नाहीं, हम खाली नाहीं बाटी। जानत बाटा? हाँ। हमारे खे काम कइ देबा? अब बोला, कवन काम है? अरे, हमार पतोहू ना, हाँ, मनई हेरत बाटे। तोहार पतोह मनई हेरत बा? हाँ। अब मतलब ओकर हमका मनसेधू बने के परे? अरे नाही यार। तब? जब देखा तब उल्टा सीधा उहे छिनरई वाली बात करत हा। बोला। हमार पतोह गेहूं काटे, हाँ, ओका तोहे छाता ओढ़ावे के हाय। अब पतोह के? हाँ। अबे हम खाली नाहीं बाटी, जानते हैं, हमका 20 जगह ही गेहूं काटे जाए के हाय। अरे बेटवा, पूरा गांव भरे में मनई हेर ले, कत्तो मिलत नाहीं बाटन। अरे, एक दुइ दिन के बात बाटे, थोड़ के मदद कइ देता ना। अगर तोहरे गाँड़ी में दम होई, तू अपने पतोह के पप्पी देवावा, हम चलत हई तोहार गेहूं कटवाउब, छाता ओढ़ाउब, दवाउब, मढ़ाउब, जवन कहबा तवन करब। कसम भगवान, इतना गुस्सा लगवा दिन बाटा तू, मने कहत मारी धर तो टूट जाए। केउ यार अपने पतोह के पप्पी देवाए तोहईं? हाँ, ते हम पैसा जवन है काम ना करब। देखा, एक बात बताई। हाँ। केहू के बताया जिन ना। हाँ। अगर तू छाता ओढ़ावत ओढ़ावत हमरे पतोहू को पटाई के पप्पी मांग लेबा, तो कौनो दिक्कत नाहीं है, लेकिन हम कैसे देवाउब यार? हम देखा, पटावे वाला ताम झाम ना करब। हाँ। तू बात कर लिया, ठीक बा, डायरेक्ट होए जवन होए। ठीक बाटे, मांग लिया, हाँ? हाँ। ठीक बा, टाइम से आ जाया। हाँ, चला। ठीक बा, चलते हैं। हाँ, हाँ। जय राम जी की। जय राम जी की। अबे अम्मा बाबू लेके नाई आयन मनई, बतावा, हम पूरी तरह से एकदम तैयार रही गेहूं काटे बिदु। का जनी कहाँ बाटेन है, देखात नाई बाटेन है। का दुलहिन? हाँ। ई कुल का लेहे हऊ, अक्सा बक्सा? अरे अक्सा बक्सा लेहे, गेहूं काटे के लिए तैयारी केहे बाटी है, अबे मनई नाई मिलेन। अच्छा, एमे शीशवा बा तोहार लिपस्टिक? हाँ, एमे शीशा बाटे, शीशा देख के गेहूं काटब, छाता लगाए के गेहूं काटब। अच्छा, तोहका शीशा देखावे बिना हम यहाँ लड़की लेके आई बाटी। अच्छा, ये नहीं, यही नहीं है? हाँ, हाँ। हाँ। हाँ बाबू। अरे, अगवा, अगवा, हाँ बाबू, करे बाटू। अरे, हाँ बाबू, बोला। अरे, अरे। जवन मनई तू हेरत रहू ना, हाँ। तो हमें मनई लेके आ दिन बाटी, जा लिया गेहूं काटा। अच्छा, छाता पकड़े? हाँ। हाँ, लाओ। भैया पकड़ ला। चला। जा। भैया जिन कहा, सैया कहा। अरे, तोहार देवर लागे, देवर। हाँ, हाँ, देवर, चला ठीक बाटे, कौनो बात नाहीं ने। आपन अटैचिया एका दे दी, शीशवा देखाए। ला। और ना पूरा गेहूं काटी डाउ ना दुलहिन। हाँ, हाँ, चला पूरा गेहूं काट दे आओ। जा भैया, हमरे खेत में इनका पहुँचा दे, जा। बाबू, शर्त मंजूर बा ना? हाँ, हाँ। अरे पगलो, ना मंजूर हो तो हमें हम मनई हेर के लेके आई। हाँ, हाँ, चलो ठीक। देखा, टाइम ना, हमका मजूरी पे जाए के बाटे। अरे चला, चला। हाँ, चला, जल्दी आवा। देखा है जब से तुझको है मैं तो हिल गया, लगता है मेरे सीने से दिल निकल गया। ई का फालतू गाना गावत हा? चुप मार के चला, पहले गेहूं काटे के बाटे, ठीक बा? जौन तोहका काम दिए वही काम करा, फालतू के हमार दिमाग डिस्टर्ब जिन करा। देखा, हम फालतू बात नाहीं करित, जितना बात करित है, सारी काम वाली बात करित है। भौजी जानत हऊ, जब से हम तोहका देखे ही ने, हमार जौन दिल बा ना, उ हमरे करेजम से निकल के ना तोहरे ऊपर आइ गए बा। अबे ई चप्पल उठाए के मारब ना, सही हो जाबा, ठीक बाटे ये? तू हमका चाहे चप्पल से मारा, चाहे लाठी से मारा, चाहे डंडा से मारा, चाहे जूती से मारा, हमार दिल तोहरे ऊपर आइ गए बा, अब तोहरे ऊपर हमार दिल रहे। अच्छा। हाँ। हे देखा, हाँ। हम अपने बाबू के शर्त देहे हई। हाँ। ठीक बाटे है कि वो हमका सीताहार बनवइहीं, हाँ। और उनकर पूरा गोहूँ काटे के है। तो चला हमार दिमाग खसकावा ना, और उनकर पूरा गोहूँ काटे के बाटे है। चला चुप मार के। देखा, अगर तू जवन हऊ ना, थोड़ा अगर हमरे दिल के बात समझबू ना, तो हम तोहार पूरा गेहूँ काट देब। तू चुपचाप छाता लेके पेड़े के तरे बैठी रहबू, मेहनत हम करब। ए देखा भाई, चप्पल उठाए के मारब ना, तोहार कुल जवन बाटे रोमांटिक झर जाए, ठीक बाटे ये? हम तो कहत ही तू चप्पले से हमका मारा, हम तो मार खाए चाहत ही। पकड़ा तू अपन ई झोला झंडी और हम जाते अपने घरे दुआरे, ठीक बाटे? हे देखा। फालतू टाइम ना है हमरे पास। देखा, जवन कामे बिदु कहा बाटे ने, चुप मार के ओका काम करा। पैसा ना दे यही ना भाई, ठीक बाटे? चिल्ला जिन ढेर के। अरे पैसा मिले, पहले काम करबू तब पैसा मिले, ठीक बाटे ये? तू हमार हीरोइन, हम तोहार हीरो। I love you मेरी जान। तू तो अन्ना से फड़फड़ात हा, ठीक बाटे ये? तोहका तो मन कहत है, ई चप्पल वो उठाई, दो तीन चप्पल लगाई दे। सही। हाँ, ठीक बाटे ये, छाता ओढ़ाओ, चला, ठीक बाटे, लेकिन फालतू बात नहीं, चलो चुप मार के। सपनों की रानी कब आएगी तू? अपने काम पे लग जा तोहरे सही, ठीक बाटे ये? हमार काम है तोहका देखब। चुप मार के, फालतू के बात नहीं, छाता लगावा पहले, घाम लागत बा सीधे हमरे एकदम मूड़ के लगावा। हमार काम है तोहका देखब, हम तोहका देखब, लगातार देखब और देखत रहब, जब तक हमार पेट न भर जाए तब तक तोहका देखब। अरे तू फालतू का बोलत हा, का बात करत हा? ए, अपनो शीशा नहीं, हमका शीशा देखाओ, हमका शीशा देखाओ। पिछवा देखा, मुँह में चाप देबू। अरे पिछवा मुँह में कहाँ चाप देत ही है, जब देखा त बक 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 करत हा। ए, शीशा देखाओ, शीशा। शीशा देखा, छाता ओढ़ावा, लिपस्टिक लगावा, लाली लगावा, तू गेहूं काटे आई हो कि यहाँ ब्यूटी पार्लर में आई हो? ए, पूरा शर्त मनवाए रहे, ठीक बा, पूरा शर्त रखवाए रहे। ए, पाउडर निकाल, पाउडर। हमसे का मतलब, हमार तो काम है, हम तोहका छाता ओढ़ाउब, अपन दिहाड़ी लेब। हाँ। हाँ। पाउडर ना निकाल में। हाँ, बा। अब सही बा। सही बाटे? सही बा, शीशा देखा रहा, शीशा। थोड़ा लिपस्टिक यार मीठा बाटे। अरे चले। जौन गेहूं बा ना कट चुका, ठीक बा? ए। तू जौने हिसाब से गेहूं काटत हऊ ना, दुइयो साल में ना काट पेबू। ए, देखा तू फालतू जिन बोला, काजर निकाल, काजर, काजर। बरवा थोड़ा बनाई दे, हाँ। जवन तोहका हम कहे रहे, अगर तू हमसे प्यार करबू, हम तोहार पूरा गेहूं काट देब, तोका एकदम मजा ही मजा रहे। ए, हाँ। सुना, बाबू से हम ना अपने पूरा शर्त मनवाए रहे, ठीक बाटे? चाहे हम गेहूं काटी, चाहे ना काटी, ठीक बाटे? चाहे उनकर गेहूं कटई या ना कटई, जवन हमार शर्त रहा, उ शर्त हमार पूरा करही, बस उही पे हम आपन अटल रहबई। तोहार बाबू, तोहार ई गेहुआ ना जाए हमरे निपोरवा, ठीक है? अगर फालतू बकवास करबू, हम छोड़ के भाग जाब। ए, देखा, तू हमसे ज्यादा फालतू जिन करा, ठीक बाटे? हाँ, हम जब खेते में आई है, तो हम मेकअप कई के हम गेहूं काटब। हे, काटा। काजर रही आओ, काजर। काटा, अंग्रेज के औलाद तू भैया, काटा। ज्यादा फालतू ना, ठीक बाटे? जौन जितना तोहार काम है, छाता रचे और यार लगावा। हाँ, घाम ना लागे। एमे काजर ओजर है ही नहीं। अरे वाह, काजर बा ना, देखात ना इन्हें, नॉनसेंस। होई गे तोहार? अबे नाई भवा। भगवान यार देखा यार। जाने, दुनिया में पहली बार ऐसन मेहरारू देखत है जौन गेहूं काटे से कम मेकअप करे ज्यादा जानत है। हे, ज्यादा तू फालतू जिन बोला, तोका जवन काम दिहे बा, उहइ काम कर, शीशा देखाए रहा सामने बस। मजूरी नाय मिले बाबा, चिल्ला जिन, नाय छोड़ के भाग जाब। अरे मजूरी मिल जाए, ठीक बाटे। हे, तू सही से छाता लगावा। कहाँ लगाई, तोरे मुड़वा पे? हाँ, ये हमरे मुड़े के लगे ही लगावा, घाम रचकू हमरे ना लागे, रचकू घाम ना लागे। अगर छतवा अगवा लगा देब, गेहूं काटे न पाबू। पहले तू आपन काम करा, ठीक बाटे? फालतू ज्यादा नाहीं हमसे। वैसे जानता हूँ। हाँ, बोला। तू बाटू बहुत निक, बहुत गोर बाटू। तू ना हमार मेहरारू बनाइ ले आए बाटू। हे देखा, तू ज्यादा फालतू बोला जिन, ठीक बाटे? तोहार दाल ये हमरे लगे गलई वाली नाय बाटे। ज्यादा हमार दिमाग खराब करबा, ये चप्पल उठा के मारबे है तोहरे कहियो चप्पल। हमार दाल अगर न गले ना, तो हम चाउर गलाउब। जवन मन कहे तवन गलाओ, लेकिन हमरे लगे तोहार कुछ नाय गलई वाला बाटे। चला ठीक है। हाँ। काटा तू काटा। हाँ, हम काटत ही है। काटा तू काटा, हम तोका पटाउब। ज्यादा फालतू नाय, ठीक बाटे? ए लड़की, शीशा देखाओ। अब जब से तुमको देख लिया हूँ, तुम मेरी दिल में बस गई हो। ए रे, हे कुकुरे, चुप मार के अपन काम करते नहीं, ना त मजूरी पउबे ना। लिपस्टिक, लिपस्टिक फैल, लिपस्टिक निकाल, लिपस्टिक। अरे राम हो। वाह, वाह। लिपस्टिक रेड वाली, रेड वाली, रेड वाली। 20 दाएं लिपस्टिक, 20 दाएं पाउडर, और 20 दाएं बार झारा। का कहबे करी तोका? हे देखा, तू फालतू बोला जिन, तू अपने काम पे अटल रहा, ठीक बा? तोहार ओठवा जैसे रसगुल्ला लागत बा। ए, ज्यादा फालतू ना है, तू अपने काम पे ध्यान दे, ठीक बाटे? हमार काव कैसन लागत, कैसन ना। ध्यान दे बस। ए, हाँ। एक रखा। ए, शीशा देखा रहा बराबर, शीशे। तोहार गलवा जैसे अंगूर लागे, जैसे रस चुअत बा। तोका कहे ना, हमार दिमाग खसकावा जिन, ठीक बाटे? नाही ते अब गेहूं बस तू है बोलता हूँ, दिमाग जिन खसकावा। आखिर तू काव करबू हमार? काव करबू तू? अगर तोहार से छिनराई कम होई गई होई ना, तो गेहूं ध्यान दे दे। हम तो कहब जानता हूँ भौजी, गेहूं सेहूं काटब छोड़ दे, चला दोनों जने हम प्यार किया जाए। ए देखा, तोका जवन काम दिहे बाटे, उहे काम करा, ठीक बाटे? ये फालतू हमार दिमाग ना खसकावा, ठीक बाटे? बाबू हमार शर्त माने हैं, वो शर्त पे हम गेहूं काटब, ठीक बाटे? काट। ए, शीशा देखाओ। हाँ, सही बा। देखा, हमार से टाइम खत्म हो गया, अब हमसे चलते अपने घर दुआरे। लंच हो गया, लंच। हाँ। चला दोपहर में खाना वाना खाई ले। चला ठीक बाटे है, जब से बाटे गेहूं काटे थे तब से बकवास के काम एको कुछ सही नहीं थे।